ऐसे जिन करा मलकिन, हमरे गरीबी के कारण हमका छोड़ के जिन जा। अब हम एको पल नाई रह सकी तोहरे साथे। इतना दिन कैसे हम रह गन तोहरे घरे, इहे हम नाई समझ पावत है। ऐसे ना कहा मालकिन, हमरे बारे में ना तो कम से कम अपने लड़िकवा के बारे में तो सोचा। अपन सजा दिए क होए हमका दिया मलकिन, ई नान भर के बच्चा के सजा दई के तू का पौबू? आखिर तू चली जाबू तो नान भरे बच्चा के देखभाल के करे? महतारी के ममता दई पाए केहू इनका? और महतारी के रहते बच्चा महतारी के ममता से दूर होइ जाए तो ऐसे बड़ा दुर्भाग्य ओके का होए? तू ढंग से कमा के दियबै ना करबा, तोहरे कमाई में आगी लागी रहे। रोज के 200-250 कमाई के लइके अउबा, तो उहे रसने पानी भड़कत हुए। जब पैसवे ना रहे तो कौन मेर लड़का के देखभाल करब? जब लड़का के अच्छे से पढ़ाई लिखाई न पाउब, तो कौन फायदा बा लड़का के देखभाल करे का? जब खाली जियइन खाए के बा, तो तोहरे सथवा रह के जी खाई ले। इतना दिन ले बहुत अपन जिंदगी वेस्ट कई दिहन। अब हम आपन जिंदगी अपने हिसाब से जिए चाहत ही। अब इनके साथे जात ही रहब, इन्हीं हमें सब खुशी दइहैं। नाहीं मलकिन, ऐसा ना कहा, छोड़ के जिन जा हमका, हमरे लड़िका का, हमार घर दुआर। नाहीं हमार घर दुआर एकदम भूते परेते के डेरा होइ जाए। बिना मेहरारू का घर वीरान होइ जात है मलकिन, वीरान। कुछ होइ जाए, वैसे हमसे मतलब नाहीं ना। नाहीं मलकिन, ऐसा जिन करा। हम तू से वादा करत हई मलकिन, हमें चाहे दिन रात मेहनत करे के पड़ जाए, ओवर टाइम करे के पड़ जाए, कड़कती धूप में हमें टहल करे के पड़ जाए, तो हम करब। तोहार हर इच्छा पूरी करे के कोशिश करब मलकिन, तोहार हर सपना पूरा करे के कोशिश करब, जितना हमसे होई सपरे। लेकिन बस खाली तू हमरे सबका छोड़ के जिन जा। इतना दिन से रहत ही रहन, सोझे पेट भर के खाए त मिलता ही नाहीं रहा, न कहियो चाट, न कहियो चाउमीन, न कहियो पिज्जा, न कहियो बर्गर। मन के भोजन त कभो मिलबे नाहीं किहिस, आ चला है सपना पूरा करे। अरे हमार पूरी जिंदगी चाहे तोरे साथे नष्ट होइ जाए, त तू कभो हमार इच्छा पूरी ना कर पउबा, हमार सपना ना पूरा कर पउबा। यही के मारे हम जात हई, अब इन्हीं साथे अपन आजादी से रहबे और सब अपन ख्वाहिश पूरी करब। चलो जी, नहीं रहना मुझे इनके साथ, मुझे तुम्हारे साथ रहना है। अरे मलकिन, ना जा, ना जा हमार घर छोड़ के। अरे हाँ, एक बात तो बताना भूल ही गई। ये तुम क्या बोल रहे हो, मेरा घर छोड़ के मत जाओ? तुम्हारा घर है कहाँ? है कहाँ तुम्हारा घर? ए मलकिन, इतना दिन से रहत ही रही हो, घर भूल गई हमार। तुम्हारा घर नहीं, मेरा घर, मेरा। कल तक तुम्हारा था, अब वो घर मेरा है, समझे? ई का बकवास करत है मलकिन? बकवास नहीं, सही बोल रही हूँ, सही। कल रात को जो मैंने पेपर साइन करवाया था, याद है कि नहीं? हाँ, कल यहाँ जब साइनिया कराई हो, कहत रहे सेक्रेटरी आई रहे, मुआवना करे, कॉलोनी वॉलोनी मिलइया बा अपने सबका। अरे वो कॉलोनी वॉलोनी कुछ नहीं मिलने वाली, वो सब मेरा प्लान था। वो जो तुम साइन किए थे ना, वो जमीन का कागज था, तुम्हारे घर का, तुम्हारी खेती बाड़ी का, तुम्हारी सारी प्रॉपर्टी का कागज था। ई का कहत है मलकिन? ये करे माने हमार सारी प्रॉपर्टी तू अपने नाव लिखाई ली हो? यस, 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 तुम्हारी सारी प्रॉपर्टी, तुम्हारा घर, तुम्हारा खेत, तुम्हारी बगिया, सब कुछ मैंने अपने नाम लिखवा लिया। नहीं मलकिन, तू ऐसे नाहीं कह सकती हो। कह दिया मलकिन, ये झूठ हुआ है। अरे चलो हटो, झूठ वूठ कुछ नहीं है, सही है। और सुनो, एक दिन के अंदर घर खाली कर दो, घर से भगाना ना पड़े, ठीक है? तोरे गोड़े गिरत हई मलकिन, ऐसे जिन करा। हमरे बारे में नाहीं सोचती है, कम से कम अपने लड़िकवा के बारे में तो सोचती हूँ। भल भे तू लिखाई ले है पूरी प्रॉपर्टी हमार, लेकिन कम से कम घर में हमरे सबका रहे तो दिया। हम लड़िका लइके कहाँ जाई? रहे के ठेकान न रहे तो कैसे हम काम धंधा करब, कैसे लड़िका के पढ़ाउब लिखाउब? वो सब मैं नहीं जानती, ठीक है? जहाँ मर्जी वहाँ रहो, जैसे मर्जी वैसे पढ़ाओ लिखाओ, उससे मुझे कोई मतलब नहीं है। बस मुझे कल मेरा घर खाली चाहिए तो खाली चाहिए, ठीक है? अरे मलकिन, इतना निर्दयी जिन बना, इतना बेरहम ना बना। अरे हटो, ऐसे निठल्ले इंसान के मुंह मैं नहीं लगती। इतने ही लायकदार होते तो कुछ पैसा कमाते, अच्छा खासा पैसा कमाते तो मैं क्यों छोड़ के जाती? यहाँ लोग कितना बड़ा बड़ा सपना देखते हैं, अपना अपना सपना पूरा कर रहे हैं। कोई इंजीनियर बन रहा, कोई डॉक्टर बन रहा, कोई पायलट बन रहा, कोई बिजनेसमैन बन रहा है। सब कितने बड़े बड़े, कितना पैसा कमा रहे हैं सब लोग। और ये केवल वही मजदूरी, सुबह निकलेंगे, शाम को आ जाएंगे 200-250 लेके, बस हो गया काम। तुम्हारे साथ मैं कभी नहीं खुश रह पाऊंगी, इसलिए मैं इनके साथ जा रही हूँ। ये अच्छा पैसा कमाते हैं और इनके साथ मैं खुश रहूंगी। जा मलकिन जा, जैसे हमरे सबके जीव जार के जाती है, वैसे तोरे आत्मा कभो शांति ना मिले। बड़े आए सराप देने वाले, ऐसे ऐसे सराप बहुत देखे हैं। मुझे कोई नहीं फर्क पड़ता। पड़ता तुम्हारी दुआ और बद्दुआ का। अबहीं बद्दुआ का असर देखे कहाँ हयू? जौने दिन हमार हाय लाग जाए तुका, हमार बद्दुआ लाग जाए, वही दिन तू कहूँ के ना रह जाबू। अरे चलो हटो, जिसके पास रुपया है ना, जिसके पास पैसा है, जिसके पास शोहरत है, हैसियत है, उसका कोई कुछ नहीं बिगाड़ सकता। तुम्हारा बैंक बैलेंस मेरे पास है, तुम्हारी सारी प्रॉपर्टी मेरे पास है, तुम्हारा घर मेरे नाम है। अब मुझे किस चीज की चिंता है? अब तो मैं पूरी लाइफ ऐश से जीऊंगी। जा रही हूँ, गुड बाय। मम्मी! मम्मी! जिन रोवा लाला, जिन रोवा। हुआँ तोहर मम्मी ना, तोहर दुश्मन रही, दुश्मन। जौन तुका हमका रोवत छोड़ के चली गई। आंसू पोंछ लिया लाला, आज से हमहिन तोहर माई और हमहिन तोहर दादा हई। भले तोहर मम्मी हमका छोड़ के चली गई, लेकिन हम कसम खात हई लाला कि पूरी जिंदगी हम तोहरे अलावा केहू के सहारा न लियब। अब हमरे जीवन का एक्कै लक्ष्य बा कि तुम्हार हम परवरिश अच्छे से करब, तुमका पढ़ाउब लिखाउब और एक अच्छा इंसान बनाउब। जाए दिया लाला, तोहार मम्मी दौलत के नशा में चूर हईन, आधुनिक दुनिया के चकाचौंध से उनके ऊपर हावी होइ ग बा। उनके अंदर अब मानवता नाय रह ग बा, इंसानियत नाय रह ग बा, दया माया नाय रह ग बा हमरी तोहरी ताई। जिन रोवा लाला, जिन रोवा, आज से हमही तोहार माई दादा कुल हई। ठीक बा पापा, अब मम्मी ताई हम कब्बो न रोउब, कब्बो न रोउब। रोवा ना भैया, खाई लिया। अब वह मेहरारू बारे में सोचबे न करा। अब इहे समझ लिया कि उ तोहार मेहरारू ना है, तोहार दुश्मन रही, दुश्मन, कि जौन तुका बीच मझधार में छोड़ के चली गए। का कही दीदी, जौने हाल में हमार मेहरारू हमका छोड़ के गई बा, अगर तू ही हमका सहारा ना देहे होतू, तब आज हम और हमार बेटवा दोनों भीख मांगत होइत। तोहार ई एहसान जिंदगी भर न भुलाब दीदी। अब्बे मारा तनिका दुई धमाका, हाँ? मने एहमा एहसान वाली कौन बात होई गई? अरे हम तोहार बड़ी बहिन हुई, अब भाई हमार मुसीबत में बा, त ई तो हमार फर्ज रहा कि हम अपने भाई के मदद करी, है कि ना बहिनी? अगर लाइफ में कब्बो भाई के ऊपर कौनो मुसीबत ही आ जाए, पैसा संबंधित ना और कौनो मुसीबत संबंधित, तो अगर बहिन बा वही लायक कि हाँ मदद कर दिए, तो भाई के मदद करे के नाई चाही? और लाइफ में कब्बो बहिन के ऊपर कौनो मजबूरी आ जाए, तो भाई काबिल रहे तो भाई के मदद करे के चाही। ई तो बहिनी आपसी मनई देखत हो, गैरे के मदद कर दियत बा, तो अपने सग भाई के न करबे हो? अरे दीदी, का हमार मेहररुआ नाई रही हमार सग? सात फेरा ले रही हमरे साथे, मांगी में सिंदूर भरे रहन ओकरे, तब छोड़ के चली गई। आ चुप रहा भैया, तोहार सग होते, तुहे मोहात होते तो छोड़ के जाते? उ तोहार मेहरारू ना आए, तोहार दुश्मन रही दुश्मन, वका भुलाई जा, वका जिंदगी में कभो याद ना किहा। सुना भैया, तू ज्यादा टेंशन ना लिया, आराम से खाना खा पहिले। लड़का के खाना खाए दिया, तुहू अच्छे से खाना पीना खा, आराम करा। आ तोहार जय दिन रहे के मन कहे हमरे खिया रहा, हमें कौनो दिक्कत ही नाई ने। लेकिन दीदी, केतना दिन हम तोरे घरे बैठ के खाब? अब्बे दुई चार दिन रुक जाब, तो तोरे घरहू वाले अनकुसाई लगिहैं, तोहार बूढ़ा बुढ़ऊ बोले लगिहैं, और जीजा का ना कह सकी, लेकिन कवन पता जीजो ताना मारे लागे कि अपने भाई के बैठाए हो, यही खवावती है। अरे भैया, तुहू गजब हया, तोहार जीजा कुछ नाई बोल सकते, वह तो बहुत शौकिया थे, और हमार बूढ़ा बुढ़ऊ बहुत शौकिया थे कि आवे रहे यहीं। आही दीदी, सोचत हई कहूँ एकाठो रूम वूम लई ली, अपन इनका नाव वाव लिखाई दिए, पढ़िहैं लिखिहैं, वही रूम में रहिहैं, और हम जाब दुई पैसा कमाब, बिना कमाए तो ना चले, ना कमाब तो इनका पढ़ाउब लिखाउब कहाँ से, कहाँ से खवाउब? बतिया तो तू ठीके कहत हा भैया, ना कमाबा तो अपने लड़का आगे पढ़ौबा लिखौबा कैसे? लेकिन ई बतावा भैया, तू इतना नान भर के लड़का के छोड़ के कैसे जाबा कामे धंधा पे? उहै तो हमें टेंशन हमारे बारे दीदी, सोचत रहन कि महीना खान यहीं रख लिया तू बेटउआ के हमरे, कुछ पैसा वैसा कमाई के ली, कहूँ घर वर लई ली, तब वही लागे लई जाई थी इनका। गजब है भैया, देखा तो है हमरे इतना खेत बा, इतना जगह जमींदारी बा, चार चार जगह ही, तीन तीन जगह ही घर दुआर बा, दू दू तीन तीन जगह ही तो सरिया बा। आ तू कहूँ अंतई रहक ताई ठेकान हेरबा? तू का कहूँ जावे के जरूरत नाई ना भैया, तोहार जितना दिन मन कहे उतना दिन तू यहीं रहा अपने लड़का के लेके, और जौन मन कहे, जहाँ मन कहे तहाँ तू काम करा। का बताई दीदी, कहूँ कमावो तो नाई ठिकात बा कि कहूँ 10-12 हजार के काम मिल जाए, जाए के हम करी। कामे चिंता तू ना करा भैया, अब्बे हम तोहरे जीजा से कह दिया भाई, वही पेपर मिलिया में कहूँ तुहे लगवाए देइहैं, छाहे छाहे जाए आपन टीम टाम किहा थोर बहुत, 15-20 हजार से कम ना देइहैं महीना का। फुरै दीदी, लगवाए देइहैं जीजा कमवा? हाँ, अब्बे फोन हम करी, अब्बे लगवाए दिए, 20-25 हजार कमाबा महीना का। हे मोर दीदी, लगवाए देती दीदी, तो एक एहसान और हमरे ऊपर तू लदि जात। अब्बे फिर मारब एक घमक्का तहीं का। तुअर बड़ी बहिन हुई, दीदी हुई, तो एहमा एहसान वाली कवन बात बा? सही दीदी, तैं दुनिया के सबसे नंबर 1 दीदी है। हाँ, जेतना हमरी ताईं हमार दीदी करत बा, ओतना केहू के दीदी ना करत होइहैं। तो दीदी, आजै जीजा से बात कइ लिया, बिहान से तौने हम नौकरी पे जाई। पढ़े लिखे हइये है, चाहे जवन काम मिले दीदी, हम कइ लेबै। चाहे कंप्यूटर पे बैठे वाला मिले, चाहे फाइल साइल बनाए वाला, चाहे जवन काम हम कइ लेब। इंग्लिश फिंग्लिश सब हमें भर्राहटिया आवत है। अरे रुक, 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 रुक भैया, रुक, रुक, रुक। काव कहे वही के? इंग्लिश उंग्लिश भर्राहटिया आवत है। का रे हे भैया, जब तैं पढ़त रहे है, तो अपने कॉलेजवा में तैं टॉप आए रहे ना? हाँ दीदी, आए तो रहन टॉप, लेकिन जाए दे, कवन फायदा? चाहे जब टॉप करे के बाद में मजूरी करे के पड़त बा, तब ऐसा टॉप के कवन फायदा? काहे नाई फायदा बा भैया? मने हमका ई बतावा तू, अगर तू पैसा खर्चा कइके, मेहनत कइके नलका गड़वाई लेबा और नलका चलउबे न करबा, तो तू पानी कहाँ से पिए के पउबा? पानी पिए के ताईं तो नलका चलावे के पड़े दीदी। हाँ, अबहीं दिमाग वाली बात किहा। अब तू एतना बड़का टॉपर हया, एतना पढ़े में तेज हया, जब तू पढ़ाई के क्षेत्र में आगे बढ़बा और मेहनत करबा कुछ पावे के ताईं, नौकरी सौकरी, तब न तुहे नौकरिया मिले। तू टॉप कइके बैठ गया, तब तोहरे घरे थोड़ा नौकरी आए। जनती हऊ दीदी, जैसे हम टॉप करेन है, ओकरे अगले महीने में हमार बियाह होइ गवा है। और मेहरारू इतनी सुंदर पाई गए रहन, हम मेहरारून के पीछे पगलाई गए रहन। ओकरे चक्कर में अपन पढ़ाई लिखाई, अपन करियर सब कुछ चौपट कइ दिहन। हाँ, जौने मेहरारू के ताईं तू अपन करियर खराब कइ दिया, अपन पढ़ाई लिखाई छोड़ दिया, वह मेहरारू तुका छोड़ के चली गए। सही कहत हऊ दीदी, आज हम अपन करियर बनाए होइत, अपन लाइफ बनाए होइत, तो पचासन मेहरारू मिलतिन उनके खान, लेकिन अपन जिंदगी हम अपने खराब किहे है। ए भैया, एक ठो बात कही, मनबी हमार बतिया? कहा दीदी, आज तक तोहार बात कभो हम टारे हई? ए भैया, हम तो सोचत हई कि तू फिर से अपन पढ़ाई शुरू करा, और खूब मन लगाए के पढ़ा, खूब मेहनत कइके पढ़ा, और तू आईएएस, पीसीएस कुछ न कुछ बना। काहे से तोहरे अंदर उतनी काबिलियत बा, तू पढ़े में उतना तेज हया। जा दीदी, तहूँ वह बात करत है, वह निहाती बाटे, जीव जरा जाए, मन बरा जाए। जनतीन हऊ दीदी, खाए के ठिकाना ही नाहीं ना हमका, तो पढ़ाई लिखाई के पैसा कहाँ से जुहाई पाऊ? अब आजकल जनती हऊ कंपटीशन का जमाना बा, बड़ी बड़ी पढ़ाई लिखाई करे के ताईं ट्यूशन लगवावे के पड़े, कोचिंग करे के पड़े, फार्म सारम भरे के पड़े, बहुत मेहनत करे के पड़े दीदी, लाइब्रेरी साइब्रेरी ज्वाइन करे के पड़े। वकै कुल के तू चिंता ना करा भैया। हाँ, तोहार जीजा अबहीं वतना कमात है। आ तोहार जीजा नवो देइहैं न भैया, तो तू टेंशन ना लिया। हम तोहरे जीजा थैलिया मा से चोरा चोरा पुरहरे पैसा बटोरे है, सब बैंक में जमा करे है। और तो और भैया, 1-2 किलो तो हम सोना खरीद के लॉकर में जमा करे है। हाँ, उहै कुल बेच के तुहे पढ़ाई दियब, तू टेंशन काहे लेहे हया? अरे नाही दीदी, वैसन तो इतना एहसान कइ दिया थी हमरे ऊपर, अब का तुअर गहना वहना बेचवाई दियब हम? ए भैया, केहू के जिंदगी बनावे के ताईं कुछ बिगाड़े के पड़ जाए तो बिगाड़ दिए के चाही। आ एतना गहना धरे है भैया, केतना पहिरबै करबै? वैसे आजकल सोना चांदी पहिरब बहुत खतरा काम बाटे। एतना महंग सोना होइ गवा भैया, पहिर के निकर जाब तो कौनो गटइये काटि ले। एसे अच्छा बा भैया, वैसे लॉकरवा में परा बा, तोहरे कामे आई जाए, तोहर लाइफ बनी जाए। एक काम करा भैया, तू बिहान जा, अपन एडमिशन करवाई लिया, चाहे तू इलाहाबाद चला जा, और चाहे जहाँ तोहार इच्छा कहे, जहाँ तुहे सुविधा बैठे, अपन तू अच्छे से राशन पानी ले लिया, पैसा कौड़ी हम जितना लागे व्यवस्था कइ दियब, अपन कपड़ा लत्ता व्यवस्था कइ दियब, सब लइके जा। और तू 4, 6, 10 महीना, 12 महीना, साल, 2 साल, जितना दिन मन कहे, तू खूब मन लगा के तैयारी करा। और नन्हका के यहीं छोड़ दिया, एतने बड़ा त हमार छोटका बा, झिनकुओ, एनका ओनका दुनो जने के नाव एक्के स्कूल में लिखाई दियब, अपन दुनो जने के पठाउब, जइहें पढ़िए लिखिहैं। जैसे अपने बेटउआ के पालत पोसत हई, वैसे तोहरे बेटउआ के पालब पोसब भैया, हम भेदभाव ना करब। फिर बुआ होई वकै, तुहू ले ज्यादा हम मोहाई थी तोहरे बेटउआ का। हाँ दीदी, उ तो जानत ही, बहुत मोहात ही। हाँ, तो बस खाना खाई लिया, अब प्रेम से चला सोई जा, आराम कइ लिया, ओकरे बाद तोहार तैयारी कइ दी, तू जाके इलाहाबाद पढ़ा, तैयारी करा, आ खूब मन लगाए पढ़ा, तू आपन सपना पूरा करा। याद रख्या भैया, जौने दिन तू काबिल होइ गया, वही दिन समय तोहार होइ जाए। और वह तोहार नानी जवन छोड़ के गए हैं तुहका, अरे जिंदगी भर पछतइहैं, खून का आंसू रोइहैं। अगर कहूँ रहिहैं तो सुनिहैं जरूर। हाँ, तब सोचिहैं कि हीरा छोड़ के चली आइन, हीरा। अरे दीदी, इतना बड़ा बड़ा सपना ना देखाओ बहिन से। सपना ना है भैया, अगर इंसान ठान लिए ना तो सपना हकीकत बनत देरी नाहीं लागत। आई हाँ बहिनी, इंसान से बढ़ के कौनो चीज बा? इंसान अगर ठान लिए बहिनी और ठान के जुट जाए वही सोच पे मेहनत करे का, तो कवन चीज ना हासिल कर सकत? बताओ बहिनी। अरे एक दाईं हारे, दुई दाईं हारे, तीन दाईं हारे, का हरदम हरदम हरबई करे मनई? अगर हारी जाए बहिनी तो कुछ ना कुछ तो लइके लौटबई करे। हाँ, यही लिए बहिनी हिम्मत नाहीं हारे के चाही, प्रयास जरूर करे के चाही और सफलता जरूर मिलत है जे प्रयास करत है। ठीक बा दीदी, आज हम तुअर बात अपने दिमाग में बैठाई के और ठान ले हई, अपने बेटवा कसम खात हई कि जब तक हम आईएएस अफसर न बन जाब तब तक हम मुँह न देखाउब तहिका। अरे हमार भैया, ई काउ तू कहि दिहा? एतना एतना दिन ले तू ना अउबा भैया, तो हम तुहे मोहाब ना। अरे दीदी, टेंशन ना ले, रोज तहिसे वीडियो कॉल में बतलाब। बस खाली हकीकत में तोरे सामने तब्बे आउब जब आईएएस अफसर बन जाब। चला बहिनी, इतना देर से समझावत समझावत कम से कम कुछ तो असर पड़ा। अब बिहान अपने भाई के पठाई दिया बहिनी इलाहाबाद, जइहें वहीं तैयारी करिहें। आ सुने हई बहिनी, जे इलाहाबाद पढ़े जात है, उ जरूर नौकरी पाई जात सरकारी। हमार भैया इलाहाबाद चला जाए बहिनी, एनहु नौकरी वोकरी लागी जाए, एनहु दू पैसा सहारा होई जाए। एक ठो मेहरारू रही भतार काटी, छोड़ के भागी नहीं गए। हाँ? सिद्धांत। बतावा भैया बहिनी लोग, आजकाल के घोर कलयुग के समय में यस बहिन केहू खोइहैं कि जौन भाई के तनी भारी मदद करिहैं? हमार बहिन हमरे लड़िका के पालन पोषण अपने जिम्मेदारी से करत हैं और खियावत पियावत हैं, पढ़ावत लिखावत हैं और हमार खर्चा अलग से दियत हैं। खर्चा खुराकी, रुपया पैसा, पढ़ाई लिखाई, जितनी खर्चा होत बा, सब हमार दीदी हमें दियत है। बतावा बहिनी, आज के समय में कौनो बहिनी ऐसे करिहैं? और भला हुए हमरे जीजा के और हमरे जीजा के फैमिली के कि यह जान लिया कि इतना अच्छा माता पिता, सास ससुर हैं हमरे दीदी के कि वनहु सब हमका जीव से ज्यादा मानत हिन। अक्सर कई के भैया बहिनी लोग, बहिन के ससुराल में भाई के उतना इज्जत ही ना होत है, लेकिन हमरे दीदी के ससुराल में हमारे इतनी इज्जत होत है कि अगर हम चला जाई तो हमें जान ले खिलौना यस पाई जात है हमरे दीदी के घरे वाले। इतना ही ना है भैया, हमरे जीजा के मम्मी पापा खुद हमसे कहिन कि बेटवा, तू ई ना सोचा कि तू दूसरे घर के लड़का हुआ, जैसे ये हमार बेटवा हुआ वैसे तुहूँ का अपन बेटवा मानी थी। तो जितना तोहार मन कहा उतना पढ़ा और खर्चा खुराकी के, पढ़ाई लिखाई खर्चा के बिल्कुल तू टेंशन ना लिहा। बतावा, बहिन के ससुराल में इतना मान सम्मान और केहू के भाई के मिला बा? हमार दीदी और हमरे दीदी घरे वाले इतना हमार सपोर्ट करत हैं, तो हम ना कुछ बनी पाई, तब तो जान लिया हमार जिंदगी बेकार बा। एक साल से ज्यादा होइगा तैयारी करत, अब पेपर हुए वाला बा। अब 2-4 महीने में पेपर होई जाए, पेपर क्लियर कैली, अगर भगवान चाह लेइहैं तो जरूर कुछ ना कुछ बनी जाब। ऐसा ना बहिनी, अगर आप सबके दुआ और हमरे दीदी के आशीर्वाद से हम आईएएस अफसर बन गए, तब तोहरे सबका मन पसंदीदा मिठाई खवाउब। हाँ, तनी कमेंट में लिख लिख भेज दिया जाया कि केके केके पसंदीदा मिठाई कवन कवन बा। और हाँ, नाम के साथे साथे एड्रेस जरूर लिखत जाया, तौने पतावा लिखा रहे तो मिठाइया हम भेज दी आप सबके एड्रेसवा पे। अच्छा चला बहिनी लोग, बतकही बहुत होई गए, तोहरे सब जनी के मारा हम पढ़ाइयो ना कर पाउब। हाँ, हमका पढ़ के कुछ बने के बाटे। और तोहरे सब जनी अपन काम करा, वीडियो देखा मन लगाई के, अब आगे देखा कहानी में काव काव हुअत बा। देखा लड़िकौ, जेके जेके पढ़े लिखे मन नाई लागत, हम पढ़ाई लिखाई छोड़े के बाद ठोकर खाई गए जिंदगी में, अब फिर से पढ़ाई करत हई। यही से तोहरे सबसे कह दियत हई कि तोहरे सब हमरी खान बेवकूफी ना करया, खूब मन लगा के पढ़ाई करया, और जब तक कुछ बनी ना जाया, कुछ काबिल ना हो जाए, तब तक शादी ब्याह के चक्कर में ना पड़्या। होई स्कूलिया में, होई स्कूलिया में नाम ला लिखाई, पढ़ाई बिना काम ना चली। स्कूलिया में नाम ला लिखाई, पढ़ाई बिना काम ना चली। पढ़ाई बिना काम ना चली, पढ़ाई बिना काम ना चली। होई स्कूलिया में नाम ला लिखाई, पढ़ाई बिना काम ना चली। अरे डार्लिंग, आज हम लोग कहाँ जा रहे हैं घूमने? अरे डार्लिंग, आज मैं तुम्हें गोवा घुमाने ले जा रहा हूँ, गोवा। सचमुच तुम मुझे आज गोवा ले जा रहे हो? हाँ डार्लिंग, तुम्हें यकीन नहीं है क्या? जब मैं तुम्हें ऑस्ट्रेलिया घुमा सकता हूँ, स्विट्जरलैंड दिखा सकता हूँ, तो गोवा नहीं घुमा सकता क्या? हाँ हाँ, मुझे यकीन है। जब इतने अच्छे अच्छे मॉल में मुझे शॉपिंग कराने ले जा सकते हो, मुझे इतनी बढ़िया बढ़िया पिक्चर दिखाते हो और इतनी इतनी अच्छी जगह मुझे घुमाते हो, तो जरूर तुम मुझे गोवा ले जाओगे। वाह, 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 वाह रे मेरी किस्मत, तू तो चमक गई। अगर मैंने उस निठल्ले को नहीं छोड़ा होता तो आज मेरी किस्मत नहीं चमकती। वो निकम्मा नकारा इंसान, 200-250 रुपया कमाने वाला, वो क्या मुझे जिंदगी दिखाता? अरे जिंदगी तो अब मैं देख रही हूँ, जिंदगी का असली मजा अब ले रही हूँ। अच्छा हुआ मैंने उसको छोड़ दिया, अब अपनी जिंदगी, अपनी खुशी अपने हिसाब से जी रही हूँ। घूम लिया नानी, घूम लिया, बस कुछ है दिन और। हाँ, जबले तोहार बैंक बैलेंस और सारी प्रॉपर्टी अच्छे से अपने नाव नाय कराई लियत हई, तबले तुहें घुमाउब। ओकरे बाद ऐसन लात मारब तुहका ना कि तू न धरती पर रहबू और न आसमाने में रह जाबू कहूँ। जवन मेहरारू अपन ब्याहा मर्द छोड़ दीस हमारी ताईं, तो ओकर कौनो भरोसा बा कि आगे चल के हमरे से बढ़िया केहू पाई जाए तो हमहू के लात मार के चली जाए? वैसे भी हम तो खाली एकर दौलतिया लूटे ताईं एका फंसाए हई, एकरे साथे जिंदगी थोड़ो बिताउब हम। हमार गर्लफ्रेंड खुदे बा पहिले से, वका संभारब कि इनका संभारब नानी का? चला तुहें गोवा घुमाई लाई, आ यही बहाना तोहार सारा माल पानी अपने अंडर करी, तब तोहार बताई। क्या हुआ डार्लिंग, क्या सोच रहे हो? हम ई सोचत हई डार्लिंग कि कौने फाइव स्टार होटल का टिकट ली तोहरी ताईं। वाव, फाइव स्टार होटल? हाँ, तो और का, का हुआँ लंजू पंजू ऐरू गैरू रेस्टोरेंट में तुहें रोकब? बढ़िया फाइव स्टार होटल में बढ़िया बुक करब, हुआँ तुहें बढ़िया सैर कराउब। बढ़िया खूब अच्छे से रहियो और खूब गोवा घूमियो, टहरियो, मजा करियो। चलो चलो फिर जल्दी चलो। हम तो गोवा को जा रही थी, हम तो होटल में खा रही थी, हम तो बोटिंग चला रही थी। गोवा को जा रही थी, होटल में खा रही थी, बोटिंग चला रही थी। हो तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं। हम तो गोवा को जा रही थी, हम तो होटल में खा रही थी, हम तो बोटिंग चला रही थी। गोवा को जा रही थी, होटल में खा रही थी, बोटिंग चला रही थी। हो तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं। जेका जरई क होए ऐसे हमका देख देख जरई। हाँ, फलानी ऐसे रही है, केहू के जरे से बदलिहैं ना। अरे हमार भैया, तू आपन सपना पूरा कइ लिहा, पूरी दुनिया में हमार नाव रोशन कइ दिहा, और हमका काव चाही? ई कुल एतना सामान काव करे हमरी ताई लाए है? ए दीदी, अगर आज हम कुछ बने हई तो सिर्फ और सिर्फ आपकी वजह से बना हई। तो का अब एतना हमार फर्ज ना आए बा कि तोहरी ताई कुछ गिफ्ट ले आई? अरे भैया, लेकिन हमरे ही कुछ बाय, गाड़ी बाय, ये फ्रिज बाय, अलमारी बाय, सिलेंडर। हाँ भैया, ई काम बढ़िया किहा, जवन सिलेंडर हमका दे दिहा दुई ठो। सब कुछ हमरे बा भैया, लेकिन ऐसे ही यह सिलेंडर ना मिलत बाय। यही के मारा तब दीदी, तोहरी ताई हम डबल सिलेंडर ले आए हई। अरे मोर भैया, हमार सिलेंडरवा आज ही खत्म होई गवा है, भले लाए आया। चिंता ना करा दीदी, तोहार सिलेंडर चाहे जब खत्म होए, तुरंत हमका बतायू, और तुरंत बुक करियो, तुरंत तुहें सिलेंडर देवाऊ। और दीदी, ऐसे यदि पेट्रोले वाली दिक्कत बहुत आवत बा, यही के मारे तुमका हम चार्ज वाली गाड़ी लई दे है, फोर व्हीलर, बिजुली ला चार्ज कइ लियो, जहाँ मन कहे तहाँ आयु जायु, एमा तेल वेल छोड़ावे के जरूरत ही नहीं। अरे हमार भैया, जुग जुग जिया। अच्छा हे भैया, हमार बात सुना, देखा तोहार नौकरियो लाग गए, इतना बड़ा घरो दुआर बनवाए लिहा, लड़िको तोहार बढ़िया स्कूल में पढ़त लिखत बा, और गाड़ी घोड़ा खरीद लिहे हया, समाज में पहचानो बनाई लिहे हया। हाँ दीदी, ई सब कुछ आपे की वजह से होई पावा बा। अरे नाही भैया, अगर तू मेहनत ना किहे होते भैया, तो हमरे मदद किहे से का होई जाते। असिल की मेहनत तू किहे हया भैया, तब इतना काबिल भय हया। हम तो कहत रहन ना भैया कि अब लड़िका तोहार समझदार होई गवा, पढ़त लिखत बाटे आराम से हॉस्टल में। एक काम नाय करते, तू दूसर शादी कइ लिया। नाही दीदी, तोहार सब बात मान लियब, लेकिन ई बात हम कतई न मानब। एक मेहरारू हमका धोखा दई देहे बा, तब दोबारा हम दूसर मेहरारू लाए के गलती न करब। हमार मेहरारू जात से नफरत होई गे बा। मेहरारू धोखेबाज होथिन, धोखेबाज। अरे नाही भैया, ऐसे जिन कहा, आखिर हमहू तो औरतै होई, हैं? का हमहू ऐसे हई? अरे दीदी, ई काव कहत हऊ? अरे तू तो देवी हऊ, देवी। तोहरे यस मेहरारू दुनिया में केउ होए ना, लेकिन जौने मेहरारू से हमार बियाह भा रहा, उ मारिस एकदम मेहरारू जात के नाव बोर दिहिस। तो भैया, ऐसे समाज में होवत है, न सब मेहरारुए खराबी रहे और न सब मर्दवे खराब रहे। अब ई तो आपन आपन करम की समझ रहत है हो भैया कि नीक मनई के नीक मनई भेटाबे नाय करते। इहे के मारे कहत है भैया, एक दाईं और कोशिश करत्या, एक दाईं बियहवा कई लेता कि जान अब की नीक मिल जाए मेहरारुआ। नाही दीदी, एक दाईं धोखा खाए है, अब दोबारा हम धोखा ना खाब। हमें अबहीं अच्छे से आपन काम करे दिया दीदी, अब जवन कुछ सोचे के होए बाद में सोचब। ठीक बा भैया, पता ना एकरे दिमकवा मा उहे पहिलकिन मेहररुआ अबहिं ले बैठी बा, डैनिया। बतावा, एतनी कुकुरी बा हरामजादी कि हंसता खेलता परिवार छोड़ के चली गए, तब हमार भाई अबहिं ले ओका भुलान नाई ना हमरी जान। अच्छा बहिनी, ई बतावा, एतना नीक मनई छोड़ के गए हैं भतार काटो, तोहे सब जनी जानते हो का सुखी होइहैं? सुखी त ना होइहैं बहिनी, एतना त हम पक्का जानत हई। बाकी राम जाने बहिनी, की जान तकदीर एक तेज रही हुए, जाए के मजा ही करती हुए। चल फुट, भाग यहाँ से हरामजादी, दोबारा हमरे घरे देखाई न पड़ी। अरे अजीत, ई का कहा था? हम आपन ब्याह आदमी, आपन बाल बच्चा, आपन घर द्वार सब कुछ छोड़ के तोरे साथे आए, अब तू भगावत है हमका? हाँ, भगावत है तहीं का। अरे, जब तैं अपने ब्याह पति के नाय भए, अपने बेटवा के नाय भए, जेका पैदा किहे रहे, तो तैं हम का होबी? जब हाथ फूट ले, फूट ले, हमरे आँखी के आगे से एकदम निकल ले तैं। अरे अजीत, ऐसे जिन कहा। हमरे बारे में ना तो कम से कम अपने बिटिया के बारे में सोचा। बिटिया? कौन बिटिया? अरे जा, तोरे करेक्टर के कौनो भरोसा बा? कौन पता ई हमार बिटिया होए कि केहू और के होए। अरे अजीत, ई का कहत हा? होश में हया कि नाय? तोरे अलावा आज तक हम केहू देखे तक ना हई। अरे चल चल, बहुत देखन तोरे ऐसी। से ना कहा अजीत, हम कहाँ जाब बिटिया लइके? जहन्नुम में चली जा, बूड़ जा, धंस के मरी जा, फांसी लगाई लिया, जरी जा, कुछो कई लिया, ओसे हमसे मतलब नाई ना। वैसे भी का हम तुमका जिंदगी में रखे ताई तुमका फंसाए रहेन है? अरे हम तो तोहार यह धना दौलतिया लूटे ताई तुहे फंसाए रहेन। का देखा, हमार गर्लफ्रेंड खुदे बा हमरे साथे ऑलरेडी। हे भगवान, एकरे माने तू हमका धोखा दियत रहे आज तक? हाँ, हम तो तुमका खाली तोहार जमीन जायदाद, तोहार प्रॉपर्टी हासिल करे ताई फंसाए रहेन बस। अब तोहार सारी प्रॉपर्टी, सारा रुपया पैसा, सारा धन, सारा गहना सब हमरे कब्जा में आइगा। अब हमें तोहार कौनो जरूरत ही नाई ना। निकल, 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 गेट आउट, फक। अरे जा ना, जा भाग यहाँ से, शर्म नहीं है क्या? चला भाई, जौन करमवा करे ही, तौन तो भोगइन के परे हमका। काश हम अपने आदमी के धोखा ना दे होइत। अपन आदमी, अपन लड़का छोड़ के एकरे कुत्ता के ऊपर विश्वास ना करे होइत। केकरा से कही दिल के बतिया हो, केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। फूटि गइल हमरो किस्मतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। का बताई बहिनी, इतना सीधा साधा आदमी रहा हमार, खाली इहे इतना रहा बहिनी कि थोड़ी कम कमात रहे, लेकिन बहिनी कहियो भूखे नाई सोवे देत रहे। नून रोटी कुछ ना तो बहिनी, नून रोटी नून भात तो जुहाइन जात रहा, लेकिन बहिनी का बताई, हमरे तकिलिया पाथर पड़ गया रहा, हमार किस्मतिया फुटैया रही बहिनी। हाई फाई के चक्कर में अपन आदमी अपन लड़का छोड़ दिहन। आज बहिनी हम ना घरे के रह गए ना घाट के, उ छिन्नी गाड़ा हमका भगाए दीस मार के, अब हम कहाँ जाई? सुने हई बहिनी, यही एरिया में केहू बहुत बड़ा अफसर आए बा, बहुत गरीब दुखिया मनइन के बहुत मदद करत है। जात हई बहिनी, वनही से कुछ मदद मांगब, कहूँ रहे वहे ठिकाना दे दिए, मड़ई कुरिया धई के वहीं रही, अपने लड़किन पाली पोसी, वहीं पढ़ाई लिखाई। साहब, हम मुसीबत का मारी हई, हमरे आगे पीछे केहू नाई ना, हम बेसहारा हई। हमरे बिटिया के ऊपर रहम करा साहब, कहूँ गुजर बसर करे ताई काठू मड़ई वड़ई बताई दिया, वही में रह के अपने बिटिया के जियाई पाली ली। गाँव में केहू हमार रहै नाई दियत बा, सब भगाई दियत है पहिलकी मेहररुआ हुए, चिन्हत नाय है का? इनका कैसे भूल सकी थी दीदी हम? मालिक कुछ जवाब नाय दियत है। अरे, आप? ई कैसे जी? आप तो मजूरी करत रहिन 200-250 रुपया के। ई इतना बड़ा मनई कैसे बनि गए? तू का सोचत रहू कि तू हमका छोड़ के चली जाबू तो हम पागल होइ जाब तोहरे याद मा, कटोरा लइके मंदिर मंदिर भीख मांगब? हमरे भाई का ऐरू गैरू समझे रहिउ का? आज हमार भाई पढ़ लिख के शहर के सबसे बड़ा अधिकारी बा। तू हमरे भाई के छोड़ के दूसरे के साथे गई रहिउ, गई रहिउ तो गई रहिउ, अब का करे आए हउ? जा, निकला हियाँ से। अरे दीदी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ए जी, हमका माफ कइ दिया, हमका कुछ नाहीं चाही, बस खाली हमका अपने शरण में रख लिया। हम बहुत बड़ी भूल कइ दियन, जौन तोका छोड़ के चली गयन। आज तुहे छोड़ के ना गए होइत तो दर दर के ठोकर ना खाइत। का कहियो? तुमका रख ली? कब्भो होइ नाहीं सकत। दुनिया यहर से वहर होइ जाए भल बा, ब्रह्मा आइ जइहें भल बा, लेकिन तुहका हम दोबारा रख ली, ई होइ नाहीं सकत। हमका तो छोड़ दिया, तू हमरे नान भर के लड़िका छोड़ के चली गऊ, इतना तोहरे मोह नाहीं लाग, तो तुहका हम दोबारा अपने घर मा रखब? निकल, निकल, निकल जल्दी से। ऐसन औरत की ताईं हमरे अंदर कौनो दया ममता नाहीं ना। जा, जहाँ उड़त ही रहू, जा वहीं उड़ा। अगर हमार भाई चाह लिए ना, तो तुमसे ज्यादा सुंदर सुंदर सैकड़ों मेहरारू लाइन में लागी हैं। हाँ। लेकिन तू ऐसन धोखा देहे हो हमरे भाई का कि सारी जिंदगी वो बियाह ही न करे। पहचान रहे हो बेटा इन्हें? ये कौन है? ये क्या हुआ है? कहाँ से आए हैं? इनका हम जनबे नहीं करित। देख रही हो, तुम्हारा अपना सगा बेटा ही तुमको पहचानने से इनकार कर रहा है, तो मैं कैसे तुमको रख सकता हूँ? Get out from my house. Go, go, go. देख लिया बहिनी, ऐसन करम करे वालन के साथे ऐसे हुअत है। हाँ, तो कुछ करे से पहिले हजार बार सोच समझ लिए के चाही। बाकी भैया बहिनी दीदी लोग, वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक और अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।